बहिनी, ई का होइ गए? ई तो मोरे आँखी गड़त है कचर कचर। ई लागत है कुछ ऊपर है ना, दुल्हनिया गोहराए देखी का हुए। अरे दुल्हनिया, दुल्हनिया, ए दुल्हनिया। देख लियो, ई दुल्हनिया तो सुनते ही नहीं, के जानी कहाँ घर में है। अरे घर में सोए बाजी हुई है और का करत है? काम न धंधा, सारा दिन, सारा दिन सोते रहत है। हाँ, न तो हमरे आँखिन के जाने का पर गड़त है, और ना कहती आके बूढ़ा का आँख देख ले, बस खाली सोए में बिजी है। अरे, ई का बूढ़ा काहे आँख पकड़े बैठी? बूढ़ा का अखियन का होइ गए दादा? अरे दादा रे दादा, लागत है कि बूढ़ा का अखियो आज फ्यूज हो जाए। नीक बुढ़िया का अखिया फ्यूज हो जाए। सारा दिन कचर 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 ताके करत है। ना कहीं के कहूँ खटोला पे वाला बैठ ले। सारा दिन कचर कचर ताकते रहत है। फूट जाए अखिया तौ नीक है। अरे ऐसे निहारत काहे? अरे कुछ देखा हमरे अखियों का पड़ रहा है, कुछ कचर कचर गड़त है। अरे अम्मा, ई तोहरे आँखिन का पड़ सकत है? तोहरे आँखिन तो कुछ नहीं पड़ा है। वैसे भटर भटर ताकत हो का आँखिन पड़ा है? जेकरे आँखिन पड़ी, जेकरे आँख से आंसू निकले। और तू आँख भटर भटर ताकत हो तो का तोहरे आँखिन पड़ा है? कुछ नहीं पड़ा है। ई मेहरिया, ई मेहरिया कुछ सुन नाय सकत है। चाहे हमार जान निकल जाए तो का, ई मेहरिया कुछ सुन नाय सकत है अपने आगे। अरे ये जवान ही ना, तो बुढ़वन के कवन कदर? जबरे के आगे निबरे के कौनो कदर नाय है। बताओ, ये जवान ही छल्ला काटे घूमत ही, हम पुरनिया हो गए, हमरे आँखी में नाय कम देखात है। अभी नाय का दिला बूढ़ा कखियन में देखे क्या नहीं कीड़ा पतरंगा कुछ ऊपर गए हुए, आहे खातिर भटर भटर ताकत है। एकर मना है कि बूढ़ा कखिया फूट जाए, बूढ़ा के बिलगाए ना, ये चाहे जहाँ आवे, चाहे जहाँ जाए, सारा दिन घूमते रहत है घर से वही घरे। एकर मरद हियाँ है ना, परदेस है, का करे, हमें डरात है ये नहीं, सारा दिन घूमत है। आज हमरे बेटवा के फोन आवे दियो, कह दिया, "भैया अपन मेहरिया लेके जा, हमरे बस के ना है तोर मेहरिया चरावे करे।" सारा दिन यार बार घूमत है, दुताई चुगलाई बतवात है, हमार तो कुछ सुनते नहीं है मेहरिया। अरे अम्मा, का भा? वैसे काहे ताकत है? कुछ कहा थे का? नहीं, नहीं, हम का कहते? हम तो कुछ नहीं कहे थे। जो कुछ कहा तो इनका हम कुछ नहीं कहे थे। अच्छा, नहीं कुछ कहा थे। अरे अम्मा, तनी कुछ बाजार से मंगाए देती हूँ, तनी चटकोरे खावा जात। अब कुछ बताए दो, का बनाए नहीं खाना में है? का बनाए लेबा? जाओ साग बनाए लो, भात बनाए लो, भाई खाए लो सके। अरे अम्मा, आज तो साग ना बनवावा, आज हमार साग खाए के मन नहीं करत। बाजार चली जा, आलू गोभी, मटर टमाटर ले आओ, वही बना डाली, बढ़िया से खावा जाए। अच्छा, तुम्हें अबे आलू गोभी लाए के दी थे, तू खायो? आलू गोभी आई खाए, बड़ी आलू गोभी खाए वाली। हाँ, आँखी में कहते कुछ देख लो, नहीं देखा थी, इन्हें आलू गोभी दी थे। जा चुप्पे साग भात बना डालो, और कुछ बनायो ना। अम्मा, तू तो रोज रोज साग बनवावत है, साग से तो हमार जीव कचाएगा। अरे चुप रहो, रोज रोज साग, साग न खाबो तब का खाओ? अपने बाप से कह लावे दे जाए सब्जी तब खाओ। अच्छा अम्मा, तब तोहार पप्पा लाए के सब्जियां दे जाते तब खात रही हो? तोहार पप्पा दे जाते तो हमारे पप्पा लाए दे जाए, फोन कह दिए हम। अच्छा तू जवान ना रे वो का, हमरे बाप ले चढ़त हो का? नाही अम्मा, अब तू हमार सास हुआ। अरे तोहार बाप लाए हुई है तो वैसे हमारो बाप तो लाए हैं बे। अब तो पहले तोहरे बापो लगा फोनवा कर दिला, दे जाए सब्जिया, तो वह देख के हमारे बापो लाए हैं, दे जाए हैं। आवे दियो हमरे बेटवा के फोन, हम सब बताए देवे कि हम तोहार मेहरिया हमरे बस में ना है। चुपचाप चली जा, पिछुआरे से साग खोट के लिया, साग बना डाल, और ज्यादा तीन पाँच ना करा हमसे। तब जाओ अम्मा, तुहिन खोट लो, हमार तो अंगूरी पीरा है, हम ना जाबे साग खोटे। ई मेहरिया तो हमरे मूड़े पर बैठ गई, ई मेहरिया कोनो काम कहो तो सुनत ना है। ठीक है अम्मा, हम देखन अपने।